अरे ये मोटका, हम यह कहत रहनी कि अपने बहिनिया का बुलाए लेतू अपने अम्मा के यहाँ से ना। अरे काम काज इतना कुल्ला पड़ा बाटे, सुकवा कहिया बरछकैया बाटे तोहरे देवरवा के छोटके, मने बेटउआ का हमरे, तो अपन बुलाए लेतू तो थोड़े कहिया अपन हेल्प होइ जात, तोहरो लोग कहिया काम काज आसान होइ जात है। यही बदे फोन वोन लगाए कहिया कहि दियो अपने अम्मा से ना कि भेज दियो का। अरे तो अम्मा हो, तुसे हम बताए भल्ले दीत बाटेन, बरछकैया मइहाँ हमहू चलबे, एका जाने रही हो, कपड़ा लत्ता जो खरीद लाई, पैसा कौड़ी जान पाई बाटे, मने दुइये तीन दिन बचा बाटे और बरछकाई मइहाँ, जानियो, एका जाने रहो, हम चलब, हम माने मारे में आई, हाँ। अरे भतार काटो, पहले रुको, ये काम काज कैसे हुआ, घर के दुनिया भर के काम पड़ा बाटे, नात बात इतना कुल्ले बाटे, और ओका कुल के टेंशन हइये नहीं बाटे, तुहे खाली खाल बरछकैया में जाए बाटे, मने चलियो ना, तुहे क्यों रोकत बाटे? अरे अम्मा हो, सुबेरवा बतुआत रहन, अपने बहिनिये से ना बतुआत रहन हम, तो कहन बच्ची हो चली होती घरा, काम काज ठना बाटे, काम वाम इतना कुल्ले बाटे, अकेले संभार नाई पाइब। तो कहा थी कि दीदी हो कैसे आई, कौनी मेर से ना आई, अब क्यों लावे वाला हइये नाई बाटे, भैया चला गया बाटे बम्बई, घरे हइयो नाई बाटे, अब कौनी मेर से ना आई, केहू का भेज दियो, पठाई दियो, तो चली आई अपन कपड़ा लत्ता लेके हम। हाँ तो ठीक बाटे, फोन लगाए के उन्हें कह दियो। अब्बा जैसे आवत है बेटवा हमार छोटका, तैसे ओका हम मोटरसाइकिल लेके पठाई दीत बाटे कि जाए कहिया बैठाए लावे, और तुरंत जाए बैठाए लावे, फोन लगा कह दियो कि उनसे तैयार रहे हुए, नहीं तो जाए हुआँ बैठे तो तैयार हुए ना बैठे हुए, जानियो। अरे मोरे राम हो राम, अरे ई का रे दहिजरा पुतवा, ई ते का कइली है बाटे? अरे बहल्लऊ सुकवा कहिया तहर बरछकाई रहा, और तू शादी कई के आए बैठे बाटे घरा। अरे कवन हुई, ना एको चक्कर बताए ना बताए, कवन हुई रे दहिजरा पुतवा? त इज्जत पानी एकदम से ना कुल्लई डूबे एकदम से आए। मने काव, काव कहत बाटू तू? मने जब तोहरे सबसे हम कह दियन ना कि भाई हमार शादी बियाह करे के मन नाई बाटे, तो जबरदस्ती करावे के कौन जरूरी बाटे? आय? अब भाई हम नाई करा चाहत रहे, न कराए होतिउ। आ हमरे मना महिया कुछ रहा, तबे तो हम मना करत रहे न। एको चक्कर हमरे मन के हाल के पूछ्यो कि नाई पूछ्यो? बस जबरदस्ती जाओ, लइके कौनो भी भैंस ले आओ, हमरे खूंटम बांध दियो। यही मेर थोड़ी ना हुआ था। अरे हम केका पसंद करित बा, केका नाई पसंद करित, केका चाहित है, केका नाई चाहित बाटन, ओका तोहरे सब पूछो हमसे, एको चक्कर नाई पूछो बाटे। अरे हम केकरे साथे खुश रहबे, केकरे साथे नाई खुश रहबे, ई तोहरे सब डिसाइड करे वाला के हो? एका तनी बताओ तो हम। अरे हम जिंदगी बितावे बाटे केहू के साथे, ई मेर थोड़ी ना बाटे कि जेका मन जी की तेका लाके हमरे साथे कह देबो। अरे भैया, आज तक के तोहरे ऊपर कब्बो गुस्सा नाई दाग रहा, लेकिन राम जे बताई, इतना गुस्सा लाग गया बाटे तोहरे ऊपर ना कि काव कही। यह मना कहत है कि उठाई गोदाहा और लइके चार गोदाहा लगाई दी। मने तुहे नाई पसंद रहा बियाह करे कहिया, तो हमरे ससुरे को चक्कर बतइबो कियो तू? अरे एक्को आखर बताए होते कि हम केहू और के पसंद करी थे, तो हमरे सब बियाह कैंसिल कर दिया जाता है। अब तो कुछ ना बतायो ना बतायो, चुप मार के मंदिर में शादी के घरे लेके चला आया लड़की कहिया। यह मेर का थोड़ी ना होत बाटे। अरे भैया, बरछकाई तहार तय बाटे, सुकवा कहिया बाटे, अब वो लोग से ना हम करे सब, हमरे सभी कवन मुँह लेके बतावा जाए, कवन मुँह लेके कहा जाए, ये का बताओ तो? अरे ए जिज्जी, ओका कुल तो छोड़ो बच्ची, अब हम का बताई तोहरे लोग से ना। अरे एका सोचो, केकरे घर के बिटिया हुई, केकरे घर के हुए आए। अब्बा अगर जो कंप्लेन करी, थाना पुलिस करी, अब्बा चार पुलिस अइहे घरा पहिया और निहायत बवाल ठनी, तब फिर ओकरे बाद कौन जवाब देबो? चल के सब जने जेल कटबो। अरे घर की इज्जतिया मारे लई डूबे, मने बनाई बनाई इज्जत ही, दादा पुरखों की जो बनाई की इज्जत रहा, कुल लई डूबे जाए। मने बताओ, यह कर्म ये करे लायक न खत्ती, आज तक का इतना बड़ा कहीं रहा, बूढ़ा पाल पोस कहीं आए, कौनो चीज की कमी अपने सब नहीं हो दिया गए, लेकिन यह दिन दिखावा चाहत रहे ये। अरे पुलिस आई तो देखा जाई। अब हमरे दुनो जने राजी बाटी, शादी कइले बाटी तो हमें कौन बगत बाटे? एक ठो कहावत है कि मियाँ बीबी राजी तो का करिए काजी, समझो? जाइत बा घर में और हटो सामने से ना हमरे तोरे सब है। एक्को आखर अगर जो हमरे दिल के हाल पूछ लेवो तो तोरे सब ना, तो आज ई दिन ना देखे के पड़ते तोरे लोग कहिया। मने बताओ, कितना बार हम मना किहन, कितना बार मना किहन कि भाई हम शादी नाहीं कर पाए, भाई हम शादी नाहीं कर पाए। अब वह चली कि तो मुँह खोल के कह दी कि हम केहू और का पसंद करित बाटे, तो वही मेर आदत हमार नाहीं बाटे, जानियो? अरे काव कही भैया, आज तू हमरे पालन पोषण पहिया सवाल उठाई दिहो बाटे। काव कही, आज उंगली उठाई दिहो बाटे तू। यही दिन खत्ती तुहे पाल पोस के हम बड़ा किहन ना कि जब तहार बियाह ठने तो लड़की भगा लाओ तू। अरे काव कही भैया, अब हमरे बोली नाहीं निकरत बाटे, हम चिंता के मारे मरी जाइत बाटे। ई समझ लियो हमार तो 10 साल घटाई दिहो। काव कही बाबू, ई दिन हम नाहीं देखे खत्ती तुहे पैदा किहन ना। हम कब्बो जीवन में नाहीं सोचे रहन कि तू यही मेर करा कूद करबो तू, लेकिन काव कही भैया। अरे भैया, कपड़ा लत्ता सबके आई गे बाटे, सर सामान आई गे बा, खाना पीना बनावे वाला मर मसाला। नाते बाते में सबसे बताई दिए बाटेन कि हमरे बेटउआ के सुकवा के बरछकाई बाटे, सबका आवे के बाटे। अब कवन मुँह लइके वही लोग से ना हम मना करी भैया? और नाते बाते के तो छोड़ो, लड़की के घरे वालन से ना हम काव कहबे कि हमार बेटउआ भाग गवा लड़की लइके? ई कही हम, काव कही, जवन बताओ तवन कही दी भैया। हमरे जान लियो ना, छतिया पर सांप लोटत बाटे, अब एकदम से ना आसमान गिर पड़ा बाटे। हम मर जाई आज के आजे ना तो बहुत नीक रहे भैया। अरे जाओ भैया जाओ, तू ई दिन देखइबो। हमरे सब जाने नाहीं रहन। मने केतना नीच, केतना सुतार तुहें जानत रहन हमरे सब है। गाँव जवार महिया कब्बो भी केहू के बात पड़े तोहरे बड़कई करा जाए कि हमरे छोटके देवरवा यस के होए नाहीं पइहैं। मने बताओ, एतना सुतार, एतना सीधा, कुछ भी कहि दियो तो मना नाहीं करत है। एक्कौ काम भी जवन रहे कि जवन उ मना कइ दिए। मने लेकिन तू आज अइसन करम कइ दियो बाटे कि हमरे सबके मुँह पे कालिख पोत दियो बाटे। कवन मुँह लइके हमरे सब सबके सामने जावा जाई? कवन मुँह लइके तहर बड़कई करा जाई भइया? आय, अगर जो तुहें सदिये करे के रहा तो बताए होते का चक्कर। कौनो मेर से ना इनके घर परिवार वालन कहिया मनाए के तहर सदिया कइ जाता है। लेकिन ई करम करे से पहले तू एक्को चक्कर नाहीं बतायो बाबू। अरे जिज्जी, तुहसे का बताई, अब हमार खोपड़िया एतना सनकत बा, एतना सनकत बाटे कि एक कुचरिया लिहे बाटे, एक कुचरिया लइके ना 50 कुचरी मारी अन्ने वही लागे। अब्बे सुधाई जाए, मने ई करमवा कहीं बाटे, अब्बे तोहरे दादा अइहैं, तोहरे बड़के भइया अइहैं तो काव कहिहैं? अरे हमरे लोग तो मेहरारू वही बर्दाश्त कइ लीत बाटे ना, वही अइहैं ना तो अब्बे धइके कूच के रख दिहैं तुहें, जान पाए बाटे। अरे मने बताओ, इनका हिम्मत देखो तो, इनका ढिठईपन देखो, मने सुकवा के इनका बरछकाई है, और आज ये लड़की भगा के लइके बियाह कइके आए बाटे घरे। अरे अब काव कही, गुस्सा कंट्रोल नाहीं होत बाटे अब। अब तुहें काव कही, हमरे अँखिया के सामने से चला जाओ तू, नाहीं तो अब्बे जाने रहो। मने बताओ, शादी कइके चला आया, अम्मा के सदमा लाग गयो बाटे। देखत बाटे जैसे ठू हुड़ खड़ा कइ देते खेते में, ये ना वैसे पड़ी बाटे। लेकिन तुहें तनिको चिंता फिकर नाहीं बाटे। दाँत निकाल खाली खा हंसो, चेहरवा देखो केतना हरा भरा बाटे, मुस्कियात है। ले पुतहु शादी कइके आए बाटे, बियाह कइके भगा के लाए बाटे लड़की। मने हमरे सब कवन अरमान सजाए रहन, कवन सपना देखे रहन कि हाँ, हमरे छोटके देवरो के शादी पड़ी, आपन नाचा कूदा जाई, बढ़िया से ना मस्ती कर दे। लेकिन तो ये कुल चौपट कर डारे, पानी फेंक दिने दोनों पे। देखो भाभी लोग, हम ना तोहरे सबके खुशी के ठेका नाहीं लिहे बाटी, जानियो कि तोहरे लोग के खुशी के ठेका लिहे रही। मने हमरा मन हुए, अरे हमें जिंदगी बितावे के बाटे केहू के साथे। अब अइसन कौनो इंसान के साथे जिंदगी हम कैसे बिता सकित बाटे कि जेका हम जानत ना होई, जेका हम पहचानत ना होई। अब इन्हें हम 4 साल से जानित बाटे, इनके हर नीक बेकार आदत कुलिये जानित बाटे। अब इनके सथवा हम खुशी रहबे कि केहू और के सथवा खुश रहबे, एका तनी तो हमें बताई दियो तू। अरे बताओ, अगर जो कइ लेन शादी बियाह, तो एहमे तोहरे लोग के खुशी हुए के चाही कि चलो, लड़का अपने मन से शादी कइके आए बाटे। अब कौनो अगर जो परेशानी होई एकरे जिंदगी महिया, तो हमने से ना कह नाहीं सकत बाटे। लेकिन तोहरे लोग अपने स्वार्थ के चलते खाली खाली हमार इज्जत लेत हो। अरे हमें कौनो शौक नाहीं लाग रहा कि तोहरे लोग के खिलाफ जाए कहिया हम बियाहवा करी, लेकिन तो जब एका हम देखे बाटे कि बियाहवा हमार कराइन देबो तोहरे सब है और इनके साथ हमसे छूट जाई, तो हमसे रहा नाहीं गए। हम जल्दी बल्दी महिया गएन, शादी कइके चला आएन। अगर जो यह डेटवा तोहरे सब एक दुइ महीना पहले रखे होते हो ना कि हाँ, 2 महीना बाद बरछकइया बाटे, तो तोहरे लोग से बतावे के कोशिश जरूर करते हैं। लेकिन तो का कही, अब बरछकाई 2 दिन बाद बाटे। अब अगर जब बरछकाई होइ जाते ना, तो फिर ओकरे बाद न तो कुछ धरत बनते और न उठावत बनते। जिंदगी भर में उन्हीं के साथे बितावे के पड़ता, जेका ना हम जानी थे ना पहचानी बाटे। और का होते, न उन्हें जनते न पहचानते, तो उहै शादी हुए के बाद ले लत्तरी ले धत्तरी, न वह न हमें समझती न हम उन्हें समझते न। अब बताओ, इनसे हम शादी कइ लिहे बाटी, ये हमें जानत ही, समझत ही, कुलिये करत ही, तो हमरे लोग बीच में झगड़ा होई भला? नाहीं होई। हुए कुछ भी भइया, जवन तू किहो बाटे बहुते गलत किहो बाटे, ऐसा तुहें करे के नाहीं रहा। लेकिन का कही अब, आय? तो भइया, बाबू, बहिनी, आप लोग से ना एक बात हाथ जोड़ के विनती है कहित बाटन, अपने बेटवा बिटिया के शादी करो, एक चक्कर उनसे जरूर पूछो कि तोहरे मन में है कि नाहीं है क्यों। ई जात पात वाला सिस्टम आज से छोड़ दियो भइया सब लोग, यही महिया भलाई बाटे हमार और तोहर सबके। काहे से ना घर के बहिन बिटिया आपन इज्जत होती है, अगर जो भाग के ऐसे शादी कइ लिही तो नाक कट जात है। और जात पात आजकल के समय में केउ नाहीं देखत है, आप लोग भी अगर जो ना देखो तो बहुत बढ़िया बात है। तो वीडियो का अच्छा लगा हो तो चैनल के सब्सक्राइब कर दिया जाए, साइड में बेल आइकन घंटी है ओका प्रेस कर दिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए, वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।